तू आई गयू और ललका अबहीं नाई देखाए परी। वनहू से कहे रहन कि आज चलो हमार गोहुआ बोवाई दियो। अरे हमार बोवाई दिए तो का हम उनके नाई बोवाई दिए बाय? नहीं हमार जिज्जी, ललका अपने नैहरे के बल पर फूलत ही। आई जात है भाई भौजाई, कराई जात है खेते का काम, तब अंधा मनई काम नाई है गाँव के, अधरात ही। आ जिज्जी जब हमरे नाई है केउ आगे पीछे, तो हम एक टोक कहियो तो चली आयन, आ तहार कराई देब तो तू हमार कराई देबू, हाली होई जाई। अब बुढ़ऊ के देखते ही, बूढ़ पुरनिया नाई अब कुछ कर पउता है। अब बहिनी हम तुहू का ना कहित हो, लेकिन देखित है दयू बाबा घेरे आवत हैं। लागत है यसो गोहूँ वहूँ सरी जाई बवावे के बादो। अब टीविया में बतावत रहा कि पानी बरसी उत्तर प्रदेश में। अब तो बहिनी डरे लागत है हो कि ऐसा ना हुआ बरसी दिए, और कुल गोहुआ के बियावा सरी जाए भली भाई। किसानन के बड़ा नरक रहत है। अरे हमार जिज्जी, हमरे तो छत पर धान परा है दादा, और रोज घाम होई तो फैलाई दियब, और बदरी होई बरसे लगी है तो दौड़ब घर भर बटुआराए। फिर खन में घाम होई, फिर खन में बदरी होई, खन बरसी है, खन घाम होई है, और वह दौरी दौरी बटुआरब, दौरी दौरी तोपब, फिर दौरी दौरी फैलाइब, बड़ा नरक होई गा है असो। आ दादा कैसे कहत हिउ, है नरकवा तो हमरो है। वहर छत पर धान नाई झुराए पावत है, घेरे बदरी आवत है। दयू बाबा लागत है केतना बरस दी है। वहर गोहूँ बवाओ तो डर लागी बरस दिए तो बियवे न सरी जाए, बड़ी है नरक है बहिनी। ई झिनकुआ के बप्पा यसो अपने जोती है खेतवा का, ट्रैक्टरवा बैठा है जिज्जी? नाही बहिनी, देखत नाई है जोता है, मेरवा करती बैठा है। अरे ढेलई ट्रैक्टर कहिन जाए जोत दिहो। अब बहिनी ढेलई आए और समरा जोति का चला गए दुई बाह हो। हमरे झिनकुआ का बप्पा कहिन एक बाह जोत्यो हो, वह दुई बाह जोति का चला गए समरा। किया पैसा दी, हम तो नाई देब, दुई बाह जबरदस्ती जोति के गए हैं, बतावे के बादो गड़बड़ाई दियत हैं। तो हमरे झिनकुआ के बप्पा कहिन कि चलो बवाई लियो, ओकरे बाद मेराई दी हम, नहीं अब बवन फिर जइहाँ अपन पैसा बनइहैं। तो जिज्जी ढेलई ट्रैक्टरवा दई दिहिन तुहाँ कि जोत लियो? नाही हो, ये कहिन हम मेराई लियब। जात रहे कहूँ रिश्तेदारी में अपने ढेलई, तो ये ढेलई से कहिन कि आज हम हर हालत में बोआई लियब। नाई सुनियो, 4 बिगहवा खेतवा हमार बोई दिहन बहिनी गोहूँ हो पटियावा पर काय। अब का किहिन ढेलई से ये कहिन कि हम जात हई कामे और जायो हमार मेरई दिहो। अब बहिनी वह का किहिन दिन भर गोहूँ बोवा खेते में परा रहि गए हो, और चिरई चिरंगन चुनाए वा का दिन भर। वो गए दिन बैठे का संझा का मेरइन ढेलई, तब इनके लाग रिसी आए संझा घरे। कहिन ऐसा ऐसा बात सुनेन है गाँव मा, सब कहत है दिन भर तोहरे ऐसे खेते में परा रहा बिया, और वह संझा का जोतिन है मेरइन है। अब बताओ बहिनी, 8-10 किलो तो चिरई चिरिंगन चुन ली। काव कहे दादा, तो गए ये आज कटकटाने वन के घरे, कहिन कि आज हम जाइत है बोई का जुरतिन मेरइब, आपन ट्रैक्टर दियो, तब मने दिहिन, ऐसन बात नाई है दिहिन। अरे जानत है कि नाई दियब तो फिर हमसे नाई जोतइहैं, दूसर मनई पकड़ लीहैं। अरे जिज्जी, ढेलई बड़ा दूर का चला है। एक साल हमसे रुपया उधार लिहे रहे, तो मानी तो दई नाई पावे। हमारे जिज्जी, वह खेत जोति जोति पटाइन, कहिन खेत जोति दिया पटाई उठी, तौ के कहिन एक बाँह जोत्यो, हो गए दुई बाँह जोति का समरा चला आए, और जल्दी से पैसा पटाई के बैठ गए, बड़ा दूर का चला है वह। कहू झिनकुआ के माई, अरे ललका नाई आई है? ए नाही हो, उनके बल पर खेती करबो। ए जिज्जी, खदिया केकरे किहाँ से पायु? यसो खादी के बड़ा किल्लत है, हमरे तो गए रहे खदिये नाई पाए जिज्जी। अब बहिनी चौरहवा पर से लाइन है, 100 रुपया ज्यादा दीन है, का करें, महंगाई गहो। और होइगा कमी खादी का, तो का करे, 100 रुपया ढेर दई का लई आए बहिनी, और यका ईंटा ले ले फोरे का परी, जामल है ढक्का ढक्का, का करी बहिनी, जौने मिल गए तौने हो। आ जिज्जी तोहरे तो लई आयु, हमरे तो मिलबे नाई किहा दादा। और मनइयो मजूर नाई मिलत है हमार जिज्जी। सभै लॉकडाउनवा के बाद दिल्ली बम्बई धई लिहिन, केहू नाई मिलत है गाँव में कि एक ठो मनई मजूर मिल जाए और काम धाम कराई लियो खेते बारी का। यही मारा तो कहे रहेन ललका से कि वनहू चली अइहैं, तुहू चली अइबू, और मिलके कई लिहा जाई, हम तोहरे कराई ली, तू हमरे कराई लियो। नाई मनई मजूर मिलत है तो का किहा जाई बहिनी? अ जिज्जी, हमार तो करिहइये नाई मिटत बा, अब बहुत पिरात है 2-3 रोज से। वह चली गए नहाने के मेला देखे, और नहाने का मेला होइगा जीव का काल, तब से करिहाँव अबहीं नाई मिटा। अरे तनिक सोंठ ओंठ पीस के दूधे में पी लियो, गरमाहट आई, ठीक होई जाई। अरे तोहरे लोग के बात खतम भय तो बुआ मिलाई के समरावन के ट्रैक्टरवन के दुआरे फरियाई। हे जिज्जी, बड़े जने कटकटात है बहुत। अरे, इतने देर तक सहि लिहिन, बड़ी बात है कानी कहाँ से। जानियो ना, ये और चिल्लात हैं। इन्हें काम करे के होता तो ये बहुत चिल्लात हैं। चलो बहिनी, अपने अपने कामे में लागो दादा, नहीं फिर चिल्लइहैं। हाँ जिज्जी, फुरे, जल्दी बवा के निकर दी हमहू।